हमारी प्रचार गाड़ी के पास चले आइए। अपने घरों का सामान, टूटे फूटे लोहा टीना का सामान या प्लास्टिक का सामान, किसी भी प्रकार का सामान। कबाड़ उबाड़ लेता का भैया? हाँ भैया, कबाड़ बेचे का? हाँ, रहा तो। लगा यार, दे दे फिर। का रेट में लेता है? का चीज है? अरे यही लोहा लंगड़। लोहा 15 रुपया किलो। मेहरारू साया धोती ब्लाउज। नहीं यार, साया धोती ब्लाउज नहीं खरीदित भाई हम। ये मन बोरवा म का रखे है? अरे यार, प्लास्टिक व्लास्टिक है कि हमका तू का समझे यार, साया धोती का तो खरीदी जा। चला फिर, चला। कबाड़ी वाले की प्रचार गाड़ी। लेता है सारा जमाना, चाहे तुझे दादाजी, चाचा। जो कहाँ गया यार? कहाँ है तोहार कबाड़ बाड़? ले आवा, हमका देर होती है और आगे जाए का है यार, जल्दी लेके आवा। ला तौला भैया। कहो पसंघा संघत नहीं है। अरे नहीं यार, पसंघा संघा नहीं है, रखा। ये कैसे वो पैजामा वाली डोरिया या चढ़ी उतरी है? अरे यार, चढ़ी उतरी नहीं ना यार, हियाँ से अटकी है, देखबो करत है। तो एका तू सीधा करवावा की। तू ही तो चिल्लात हा, देखा कहाँ है पसंघा, देख लिया। चला, संघा नहीं है तो। धरा। देखा भैया, वजनाई में है हमार ज्यादा। कम है? अब का, 1.5 किलो तो नहीं है। 1.5 किलो नहीं है? नहीं यार, कम है। और जा लेके आओ घरे से अपने। एक लोहा गिर गया है। ये हमार चूल्हा उल्हा आया, एक मजाक करे आया। यार, कैसे तू आधा रहेगा सब? यार, ले का सब रखा जल्दी जल्दी। लोहना हुना हमार रख दे। मोटा है, का रेट में जात है मोटा? का हो? तो लोहना और प्लास्टिक के सब एक रेट लेवे का हमसे? चला, आज का बान मुकरा। का मंगरू? कबाड़ी बुलाया का? हाँ यार, इनका देखा था, पता नहीं का भाई। बाल्टिया का आज कितनी वजन हो जाती है। अरे मन डिब्बा उब्बा है कि? अरे हमें पितरो है यार, या। अरे यार, ये कबाड़ी अरे बेचा यार, है। तोहार कैसे है रखा तोहार? का हो कबाड़ी? नवा नवा हा का तू? अरे यार भैया, अबे नवा नवा है यार, शुरू करे ही धंधा। धंधा शुरू करे ही तो तोल बतू। चला जल्दी तौला। रुक जा यार, ये बहुत कीमती सामान है, तुम बेचे का है? का बा यार, ले हाँ, निकाल ले जौन हो तोरे कीमती सामान। अरे रुकबा पहले, जहाँ तक आवा बिका दे आई। ई का बा हो? अरे, ई दुबई वाला साबुनवा है यार। ई दुबई के साबुन आटा है, एक एक कीमत जानता का है? का है? नवा नवा कबाड़ी है, तुका का पता होई? अरे यार, हमका का पता ई का बा, हम जानबे नहीं कि का बा ई। चल अच्छा, का भले बे, अच्छा बता दे पहले। अरे हम एका न ले पाऊँ भाई। का है? बात देता है, हमको समझ में नहीं ना आवती। ई दुबई के सोना आटे, सोना। नहीं, सोना हम कबाड़ में नहीं ले। काहे? नहीं। चल अच्छा। कबाड़ खरीदे आए कि सोना खरीदे आए? दे दा हो तौला। और अंदरवा जौन कबड़वा रहनो का लाया सब? अबे नहीं। वो भी उठा लाया बहन। चला तौला। पहले का तौले तो। चला। और लावा बटखरा रखबा, देखत आप पूरा पसंगा तौलत आ तू। यार, हमार। ए भाई, हमरे बटखरा चुक गया। ये उन्हें का भाव लेता कबाड़ी? लोहा भैया, 10 रुपये किलो। 10 रुपया किलो है? हाँ यार, देखा था कौन लोहा यार? अरे देखा था, ट्रेन पटरी वाली लोहा है। ट्रेन के पटरी नहीं तो देखा था, ट्रेन के पटरी है, बतावा था। पुचकाइड है। 10 रुपये में लेबे? आउ का? 32 रुपया किलो लोहा, तू 10। 32, 32 नहीं ना, 2 रुपया मिला था, तू हमका ना बतावा, ले, चला, अच्छा, तौला, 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 तौला। तौला हो। का हो तू कना? यार, एका पहले उतार ले। हाँ, तू पहले हम एका उतारत बताई। ए कबाड़ी। हाँ। ला पहले लोहा तौला। ई का भाव लेबा? सब यार एक का रेट दे का है कि नहीं तू? अरे यार, देखा था अपना महंगा महंगा लोहा लेके आवत है, सब घरे कबाड़ बिनवाए लाए। का बात? ई सोहर मारे के ही के नहीं है। अरे यार, तो ला भाई, मोर तौली पहले। तौला हम लेके आवत है। और हमरे भाई करवावे का है, लावे, रुका रहा। रुक जा, एका पहले तौल दे तो, एका। चला, एका हटा दो, हम ले, अबे और हमें का लोग है। चला। देखा, सारा सामान हमार लाला तौला दे, तो हम तो देखबे न, पूरा माल खाली कर डाया। नहीं यार भैया, तार बाटे यार, जौन तौले सब हमारे नहीं। हट जा, भाग यहाँ से। भागब ना। हाँ। पहले पैसा दे। माँ, पैसा दे। सब चूतिया बना डाया हमारे एकदम से। भाग जा चुप से। कबाड़ दे आया हमारे सब निकाल निकाल पूरा। समय तौलावत। चलो, चलो, ये सब उठा ले। चल, भाग। मिलबे कतो तो बताओ, कहाँ गया? सरजुए सारन लेके भाग गए। क्या भाई, ये इस तरह कर, हियाँ लूट लेइहैं भाई, चला यहाँ से निकल लिए। लूट लेइहैं हमका। अबे तो सरजुए लेके गाँव लूट ले गए सारे चोर है।